ले गया। ए, भतार गाड़ा, मर जाबे हम। हथियारी लागे रंडा। फोन दे। बाबू, मर जाब हम, कहा भाई, हथियारी लागे तोका, कई भतरा गाड़ी। अरे, गधवा नदी तो पाया। अबे। अरे, ए पुतला, कहाँ? रात, रात, बाबू। अगर चाहते तो का पूरे गांव भर के बोल दे ना, हमका बताया वो मूत मुता दे। कसो, आजकल गाँव में घूमत हा खूब। का करी चाचा? ना है ना, दिखाना ना है अभी। अब कौनो हमका टेंशन ना जानता है। हाँ। हाँ, अब खाना पीना, चौका बर्तन सब करती हैं। हाँ। अब कौनो चीज की हमका दिक्कत ना है ना। अच्छा, अच्छा। और एक चीज जानता है? हाँ। रतिया में जानता, सांस तक ना चली, जैसे लगता एकदम मार गए सब। मार गए। हाँ। नाहीं तो जैसे गच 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 गच। सुना सुना, एक काने किरवा पाक जाता। तो ओका कुछ ना बोली? हमका का बोली है? एक बात होत रही, सबेरवा जब उठे है ना, हाँ, हाँ। तो दुनों जने का आदमी का फुसफुसात रहेन है। अच्छा। हाँ, बुढ़ऊ, उनके बिटिया दुनों जने, हाँ। उनके का जनी काव काव ऐसे। लेकिन एक चीज आए, चेहरा देखे ना, हाँ। एकदम ये हथियारी लाग होई। हाँ। हाँ। अरे तो का कहत ही जनते यहाँ, अब ओकरे आगे ये सबे बिल्कुल न चल पइहें, एक कदम न चलिहें। चल का जितना हमका लेकिन एक बात सुन ले, हाँ। हाँ। होशियार रहा क्या है, कना है कौनो चाल दुइनो मिल जाए, बहुत पिचाली बा बुढ़वा, हाथ गोड़ तोहरे आगे जोड़ ले, लेकिन ई दिमाग लगावत रहत है, इहो बता देते हैं। दिमाग चाहे जितना लगावे, हमका तो ऐसा लागत है, जौने समय बियाह तू करा दे है ना, ओकरे हमका लागत है यही भरा है। ए प्रताप, हियाँ आवा। यही हमका लागत सब सीखे है पहले से का। बैठा, बैठा। ये तो अब एमू कहाँ गाँव से इधर निकल के रहे सवेरे से। का भा, भले यहाँ? हाँ, एकदम भले यहाँ। ना बोलती कुछ भौजी? बोलत ना है ना, जैसे हथियारी लाग होए, हाँ। वो तरह एकदम हुनर नेनुआ होइ गया है। अरे हो जाओ ना, नशे लाल। अरे बुढ़ऊ। अरे, खतम बाटन होए, तोका बताई, खतम बाटन। एका हल्के में जिन लेहा, दुश्मन का कभो कमजोर ना समझे के चाही। कहाँ, कहाँ का मतलब आ? रतिया हमसे कहत रही ही। हाँ। हमसे पूरा पूछे ही। हाँ। का का तोरो साथे भा, का का ना, हम सब बता दे। सब बताया है? सब बता दे कि हमसे एक डेढ़ महीना ताई हमसे जौन चूल्हा पुतवाए हैं, चौका बर्तन कराए हैं, आपन लुगा ताई धोआए हैं। हाँ। हाँ, वो रतिये में बमक गए रहे। अच्छा। हाँ, कहीं जाई, पूछी। हाँ। अरे हम हाथ गोड़ जोड़ के रहे दे, रहे दे, रहे दे, रहे दे, रहे दे। रहे दे। उतना, सुन ले एक बात और, ओसी ज्यादा कुछ जिन करा। समझ गया कि नहीं? नाही, हम ज्यादा बिल्कुल नाही, नाही पता लागे कौनो दिन घौघिया। कै बजे तू निकरा हा, जा देख ले, घर में कुछ लावे दे आवे के होए, जो कुछ ना होए, ओका बताए दे, नहीं तो कुछ जाए के ओका देख ले। जात है। फिर, फिर वह चीज। कौनो हमका कहबो भाई ही, तू ज्यादा परेशान नहीं होया। मौज करा बस, हाँ। हाँ। अब और का चाही? कहीं देखा, कहीं कुछ दिन बाद तू अपन का तो काम लगाए ले, हाँ, कुछो कमाबे तो बहुत है। जा देखा पहले। हाँ, जा। देख ले, नहीं कुछ खुदर बदर होत होत बिना मतलब का फालतू। यह है कि टाइट हो गया। हरियर हाई गेन की। कहाँ एकदम की। का करबे? चला, ठीक है। पानी सानी पियाए दे गोरुअन का। बाबू, ए बाबू, बाबू। हाँ, अब का बिटिया? बहुत गति है बाबू, लागत है हमारे होए का। बर्तन माजत रहे ना, हाँ। एक काम करत रही थे, दूसर काम गिनाइ देत हिन। दूसर काम करे लागित ना, तीसर काम गिनाइ देत हिन। हम का करी बाबू, हम? कथी बिट्टी? खनवा में जार मिला, जार मिला। चुप रह बाबू, संझुआ के जब बनाए खनवा ना, हाँ। पहिले हमहिन के कहिस कि खा तुहिन। अब का करी, अब हमका लागत है कौनो रास्ता नहीं है निकले के। ए बिटिया, का तई आज जैसे सोवे, जैसे सोवे, तार लगाए दू, बाद ऊपर तरवे। नाही बाबू, बहुत मारे, हम ना कइ पाउब का, सब तुहिन करे। तू मर जाबे तो बन जाए, हमका ढेर दिन जिए का है बाबू। हाँ, अब ये काबू चली, ओमे हम उगरी चली जाए, चला, वही में हम छटपटाए खुदे मर जाए। मारे के बजाय हमहीं मर जाई। हम बाबू अब जीत ना पाउब, लागत है ऐसे। डेरा जी बिटिया, अबे दिमाग लगाओ। दिमगवा कब लगाउबे, जब हमका मारी जाए तब? इतना काम करवावती है ना, ऐसे घेट्ठा पड़ जाता है बाबू, देखा था। ये जान ले बिटिया, इनका त हम राय न देबे, दूसर का नंबर जौन पट्टीदार है, उनका त जौन अटे कतो दिखाई गेन, हम ये खाली जाए पाई बिटिया बस, इनका सबका हम नाच नचा दे, लेकिन जाए नहीं पाई। ओकर दहिजरा के नाती के तो दिन लौट गया है बाबू, का हम बताई, हम जानत हो इतना, उही बेचारी के नीक रहिस, परेशान न करे होई। हाँ, वो तो ठीक, लेकिन कहाँ से हेरेन जैसे सफेदा? पता नहीं, खंभा इस लायक धइ देहन घरे में, हमहू इहे सोचत ही, कानी कहाँ से ले आई। ई सब षड्यंत्र होना, ई सब रचन कुल मिलाए के लइके आओ इतनी लंबी, महरवा में जात कि नहीं? का निहुरे निहुरे जात होई, उ दुई दिन में ना बुढ़ाऊ जाए बाबू। बुढ़ाई जात ना तो ठीके रहा। हमहू लखत है, बुढ़ाई जात तो ठीके रहा। का करी बाबू, हमका तो बड़ा टेंशन अब होता है। अरे, कपड़वा के धोए हो का? नहीं, बैठ जाऊ। अभी बर्तन माज के आवत है। बर्तन माज के आओ, जल्दी उठ के कपड़ा धोवा। काते बिटिया, कहाँ से फिराक पहिन लू? ससुरे माँ हम कहे कि साड़ी ओड़ी पहिना का, का बा? फिराक अटे, मैक्सी अटे बुढ़ऊ। अब का जनी टैक्सी या का बा? गोरू कोई चला गया। ये फालतू बैठे दिन खटिया कर जिन तोरा। अच्छा ठीक है। उठा। हाँ, का थी बिटिया? उठा पहले, का पहले? बिटिया हो। ये कहत रे बिटिया, बूढ़ा इतना काम से खटावा तू। चाहे गोरू कोई डावा, आज चूल्हा सही था। कहती बिटिया, कहाँ तोरे बाटे गोरू? हमारे ना बा, चाचा तो बाटे। तो लिया का है हमका? बिटिया, अब तू ज्यादा करती है, दूसरे के यहाँ काम करब, बेइज्जती होए कि उनके जा, जा, कोई डाल के आओ, चूल्हा सही था। ठीक है। सारी चर्बी हम ढील कर देबे बैठे बैठे। हाँ, सब चर्बी ढील कर देबे बैठे बैठे हम। कहाँ घूमत हा? घूमत कहाँ आई करे तई बहरवा गउन हम रहे कि नहीं कि यहाँ रामचंद्र बुला रहे। अपने मन के चिन्ह हो गया, बता देता ही। ना पकड़ के ना उठा फेंक दे, गढ़ा में जाके गिर गया। इतना नहीं फिर चिन्ह हो गया। हाँ, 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 हम तो कुछ कहबो ना भाई, नहीं, हैं? का कहबे तू हमका? का भा, केहू कुछ कहिस का तोका? तोरे भौजी तो से धोती धोआ रही ना अपन। हाँ, पूरे घर में कपड़े धोबे अब। हाँ, हाँ, ठीक है। बुढ़ऊ जौन है ना, बहुत बोलत है। हाँ। भेजे है भैंसी कोई डावे। अरे, अपने भैंस नाही ना, परेशान ना होवा ज्यादा। अपने नाही, चाचा क तो है। कहा ते दूसरे कमवा काहे करवावत गया तू, हम ना समझत ही। ओ दूसर है, ओ नहीं तो हमका लिया काहे ने? अपन है कि दूसर है? हाँ, हाँ, है, लेकिन अब जान ले, अब पट्टीदार हैं, जानती नहीं है तू। पट्टीदार ना, चाचा है। हाँ, हैं तो, लेकिन का बताई तोका हम, काहे आज उखड़ी उखड़ी लागत गया, हमका ना समझ में आवता सवेरे। उखड़ी उखड़ी ना, इनके सबके चर्बी हम ढील कर देबी। लड़ाई झगड़ा ज्यादा जिन करू ना, दुई मिला है, मान ला कतो बहरे ओहरे गए, मारे लागे तो का कर, पहले ये बतावा हम। इतना गेहूं है ना, इन्हें दोनों जैसे कटवावे। क्यों जाग ना ने खेती में। अरे 2 बीघा है, काट लेंगे ना, काट पइहैं, हमका ना लागत है। एक महीना तक कटते रहेंगे गेहूं है सभी। हाँ। कटिए लेकिन। अच्छा। बनाए बनाए यहाँ कुछ कहत ही? हम बनउबे? Oh no! तोरे भौजी बनाए, यहाँ जा खाई लिया। निकलबू ना? वो नहीं निकाल देंगे। अपने हाथ में चोट लगाओ हम। ई का बा पहिने है, पहले ही बताओ तू। तोका हमरे पहनावा मतलब ना रखे के है, अपने काम से काम रखा। अरे ससुरे आया है, ससुरे में बाटू, नैहरे में ना है ना, नैहरे में जैसे पहिना वैसे चल जात, लेकिन ससुरे उसुरे में अबहीं बहरे का आदमी देखे कहिहैं, "अबे कई दिन भाई का पहिने है?" चाहे बहरे देखे, चाहे घरे देखे, हमका जिन सिखावा के हो, तू जा, खाए पहले जा। कहाँ गई भौजी? भौजी यहाँ तोरे कपड़ा धोवे। मतलब सुधार देबू तू, हम जानते सुधार हैं। ना, सबका लाइन पे लाए देबो। हाँ। हाँ। चला ना, निकाल दे, खाना खाए ली। चला, निकाल देते हैं। वहाँ यहाँ हमका नौकरानी समझे बाटी। आज हम मार फाटिन जाए, सब लूगा लहंगा इनका, इनका हम सुलगाइन देबा, चीर फाड़ डाउ, हमका धोवो नहीं कर दी। अरे! Oh no! ए, का बा? कपड़वा इतना काहे पीटत जा रे? तो कैसे छूटे? एकदम कैसे नहीं तो का? धोवा पहले हम लोग धोएंगे। समझो? ए, भतार गाड़ा मर जाबे हम। हथियारी लागे रंगा। छोड़ दे। 72 हाड़ी नॉन लेके आए हैं हमका मारे। छोड़ दे। अरे राम हो, मार देंगे बाबू। ए बाबू! मर जाब हम, कहत हई, हथियारी लागे तोका। अरे मोरी माँ, मार डाए हम कई भतरा गाड़ी। धोवत रही। कहाँ बाटू? ए बाबू, हमका मारत या, देख लो, कपड़ा धोवत है तब। हाँ, जावत है, जावत है। का तई? ए रतिया यार, काहे केतना परेशान कर दिया, का बताई हम? अरे माई हो। ए ना बाबू, वो दहिजरक नाती पट्टीदरवा क छाती जुड़ात गया, ओकर दोनों पछाड़ निकल रहे हैं, माई के अपने घर में कह दे है। अरे, ए भैया। तो सबका दोना निकलत है। अरे, का बोलू? अरे, मैं तो सबका छाती जुड़ा दिया, मरा पड़ा हमका। मारा जी, जा, जा। वैसे कम हो जाए। का? गरियावत यहाँ भौजी है तो। इनका भाई झोंक दे भी ना। अरे नहीं, मर जाए ही हथियारी अरे लागे। देखत ना यहाँ अबे तना उ होई गया है। इतना जल्दी धोए की। बात है। हाँ? ए बिटिया, चल हम धो देत हई। अरे यार, मर जाए दीदी। अब कैसे हमको बताई ते ना भाई, ये कैसे होए? अब वो का वो बताइए तू नहीं ना, हम ना जान भैया। सीखा, हाँ? हम सीख लेंगे। साइड ले ना, जोन बाकुला स्टार का वो ना, उड़ाइन दे तो का भाई हम। ए, बता, चल, एक बात। मारा आए, हम तो जाबे करबे, तू सबे लहाय लहाय मरवाई दे, हम तो जाबे करबे। भगवान दीन तो पाया। अब या, या। ए, ए, दुल्हन, आ, जब मत जाई, आम के गाँव बुढ़वा। चल पहले, पूरा है। भैंसिया। रुका, रुका, हम बताई। मारा दे, तोहका बता दी, ये बहाना या लतिया दे दे दोनों। अरे लतिया देख, मतलब, अब है गुस्सा मुँह ठेल दे दी। जाए दे, ऊपर से माटी डवा दे। क्या तो गरियावत में, हाँ? सीआईडी कुत्ता आवत है, सूंघ सूंघ के पता लगा देत है। कुछ न होए, मार खात यहाँ खाए दे, जब तक ए, आवा चली देखी तो। अब का बताई हम? अब हो। अरे राम होई, मारी डारे हमका, हत्ती है नहीं, अरे बाबू, मार दे। छोड़ दे, हाथ जोड़ के छोड़ दे। नहीं, हम तोका कहाँ गरियावत है? छोड़ दे, छोड़ दे हमका। हमका मारा जी नहीं तो का हत्यारी लागे। अरे राम हो, तोसे नहीं तो हमार वो वाली देवरनिया रही। अरे हम सोचत है अब वो तब ठीक रहने। अब हम तोका बे करा। हम करत तो है कमवा तो काहे मारे लागत हो? का करे गरियावे लागत हो? तोका कहाँ गरियावत रहे हम? गरियावत रहो। सोताली जाते धो देता कपड़ा। सोताली लेकिन कपड़ा धोए उठे चाहिए। हाँ, हमरे यहाँ करिया हम लाग गवा एक लात मारू तो। लाग के है के? पिरात है। पिराए है ये लागे तो। बाबू हमरे कानी कहाँ भाग गए, मार दू। पता नहीं कहाँ गए। अरे! ए पुतला! कहाँ? राधे, राधे, बाबू को छोड़ दे हमरे, बाबू को छोड़ दे। छोड़ नहीं, छोड़ दे बाबू को। हम, ए बिटिया, हम सही देते ही। थोड़े और दिन करा। चूल्हा सही का चला। राधे, छोटका, हम चूल्हा सही देते ही जाते ही। जाते ही हम चूल्हा सही दे। सही तो चाहे चूल्हा कपड़े धो चाहे। ठीक है। गई घर। का बताई भगवान, कौन दिन देखावत है, जैसे जान पड़त आंधी आइ गया है हमरे जिंदगी में। अब हम का करी? बिटियो हमार परेशान है, बहुत परेशान है। का बताई, का जनी कहाँ से लेके आए? हाँ तो भाई साहब, हम का बताई, कुछ कहत ना बनता है, लेकिन इनका सबका छोड़ब। अरे यार, बड़ी आफत ये है तो। सही है, आफत ना है, सही करती हैं। का बात से मार चिल्लात हा? ले, सारा गांव जर के फूहर। नहीं, कहाँ लत्ता गंधा है? लत्ता का नींद आई है, खा रहे हैं। हियाँ बैठ। ये तो जान पड़ता है कि एकदम उथम हो गया है। ये हमू बैठा। का हो गया? बहुत का हाल चाल ये है? अरे, अबहीं हियाँ मर्डर हो जाता है। के, चाचा? के का है? तोहरे भौजी का, तोहरे भौजी के बाप का। ई कपड़ा धोवे के अम्मइजान कहे रही, आ तोहरे भौजी धोवत रही, अम्मइजान उगरी उगरी से पीटत रही। आ इतने में सुनिस कैसे का भा भैया, आई नरवा पा, अम्मइजान ठेली ठेलवा पकड़ के बहावे जाए। हम कहे, "हे दुलहिन, हाथ जोड़त ही, मर जइहें ही बिना मतलब का हम सबे फंसावे में।" चाचा, एक काम करा। हाँ। नंबर है तोर लगे? के का है? जहाँ सब ये कराया है। वहाँ ये फोन नंबर नहीं यार, अरे यार, ये सब बिना मतलब के फालतू फालतू। हैं? हैं? नंबर है? का करबे? फोन कइके बोलो। लेकिन जब से आवा सोवे ना दे दिया एक फोन कइके बोलो, बताई, बहुत होई चाचा, का करबे, बताऊ बे? एक काम करा। हाँ। हम तो ये कहते ही, हाँ। जब से आए हैं अंटे बंट होता है घरे में। हाँ। और उनका फोन के बुलवाई ले। हाँ। और उनका हम, इनका हम भेज दी अपने घरे जाए। ये अपने रास्ता, हम अपने रास्ता। होइ गया, मेहरारू सब पूरी होइ गए। 2 लाख रखे रहा खेत, वो तो कागज कंप्लीट करे रहा। बतावा बाबू, इनका तुहिन समझा। काव कही से वो दिना दुई जगह से 2-2 लाख लेहे रही, गहना अलग से लेहे रही। हाँ। और ओकरे बाद तीसरी जगह वाले 1,80,000 देत रहन, ईमानदारी ना करत रही। हाँ। तोहरे बाद 2 लाख। चाचा, हमरे लगे 4000 है। पहल बात तो ओकर तरह लड़की हेराइन के ना रहन है। वही ना। और का, जब वो देखा तो रखे के राजी ना है। रखा है कबे रखा, चाहे जिन रखा, अब वो इनका रखे। एक चीज और ध्यान दा, यहीं तक की बात रखबो करे। हाँ भैया। आज बोकला एको रहने जैसे। ओकरे काने तक न जाए के चाहिए। बांध के इनरवा में डाल दे। समझा? बाबू, अब का होए? हमरे तो कुछ समझे में ना आवत है। बिट्टी, हमार लागत है, जौन हमर दिमकवा रहन, उ हमका लागत सब खतम हो गया सब। बाबू, हाँ? चला न होए पट्टीदरवा गोड़े मुड़े गिरा, कैसो मनावा चुनावा, एका कह दे चली जाए, उहै आवे, जौन रही हमार, उहै नीक रही, सब सोने के रही। हाँ बिट्टी, ये एक रास्ता बचा है, नहीं तो बचब ना हम तो दोनों जने बाप बिटिया ही टाइम ना मर गए तो कहू। तड़पा तड़पा एक मारे का जिनी कहाँ से लेके चला आया, जैसे पहिए मारे जैसे बदरी से एकदम उतरी जाए। बाबू, जैसे तूफान जहाँ जुटत जुटत चला बाबू, अब जानता देर जिन करा। सुन ए बिटिया, एक लफ्ज जिन बोलू, गोड़े हाथे जोरू कह दिया, भैया हमसे गलती होई है, कैसो न कैसो कर, नहीं बिटिया, हम जाए न पाउब, ई मार डाए। हम बाबू अब कुछ न बोलब, एको शब्द न बोलब, न बोले के बादो लागत हमार जियरा न बचे। चला हो चली बिटिया, लेकिन जौन दौड़ान दौड़ाई, जौन खेदान खेदी, पूरी शरीर की हम जैसे लागत है कि सुई चुभाई उठी है। आओ बाबू, चला। हाँ। अरे माई हो, अरे माई हो। उठाई का बाबू? नहीं। अरे रमो हो, आई राम हो। आओ जल्दी। छुट्टी मिल गई। अच्छा, एक बात तो है। हाँ। अब अबहीं दोपहरिया में जब हम लौटा रहे दोपहरिया में, हाँ। तो हमका लाग वही समय कि दाल में काला है। का कही तोका? हमका हड़काए ले रही। हाँ। कहीं बिना बताएन तू जौन अटे भाग लेत है, कतो बताया कहाँ जात ही? बात सही है। पत्नी के बता के जाए के चाही ना, नारी है, घर की स्त्री है, उनको आप बता के जाइए ना कहाँ जा रहे हैं। लेकिन कब तक का एतरा चले चाचा? खानो के बनवत है, उहे बनवत है। खनवा उनवा तोका बता देते चाची, खनवा उनवा ये ना बनवती। खनवा उनवा ये डांट डपट के उन्हें से बनवावत यहाँ। अब बुढ़ऊ से मार एकदम काम धाम करवावत यहाँ। अब का बा वही बतावत रहा, होत रहन। वो कपड़ा धोवत रहे, वही जौन ते बुढ़ऊ पीटत रही हुई, उहे आ एक लात मारिस। अब बुढ़ऊ दौड़न बचावे बिना, बुढ़ऊ के नटवा पकड़ के कहा बहाय देबे। चाचा। हम सब पहुँचे तुरंत हाथ गोड़ जोड़े। हम हाथ जोड़ते तोहरे, हम जेल नहीं जावा चाहते हैं। अब तो तू फंस चुका है। अगर वो बुढ़वा तोका बता देते ही, इतना बड़ा बड़ा हथवा, हाँ, विश्वास मान, हमार का बाए, एक दुगुना ऐसे पकड़े रही हुई ना, ऐसे उठा ले रहे। अरे ये यार, अगर कुछ हो जाए, टंगवा देंगे हम, तोका बता देते ही। उतना उ कमजोरी ना, पैसा गहना से अगर डिबा उ जौन होए सब झेल ले भैया, अब तोका कितनी लंबी चौड़ी बा, ओका ना देखता। अरे बुढ़ौना के दबा दे, मर गई है, कितनी लमछर ये। वो बैठा, आवा बिटिया। उ जौन तोहका सब परेशान के रहन, उहे कर। वो आवत वहाँ, खबर आवत है, बुढ़ऊ। ए, तोहरी भौजी। मान ले, सरी, सरी, हाँ। चार चक जिनकर देखत रहे। जैसे कही, वैसे कर। आवत लड़त रहे। यह होई गया है, जानता है, अरहर उरहर काटे लागे। हाँ, अब काटे त हइये है। लगा, लगा दे। गेहूं कटे, चाचा जानता है। कसो? चप्पल हाथे में लइके टहरत हा। अरे, हमा का, उ समय आए, मुड़े धइके बनवाए ले हो बाबा। का कही? हाँ? या देख ले, इतनी बड़ा हथियार ना है, कुछ हमका सबका माफ करा। अरे, उठ बे यार। अरे, पाँव पकड़ा, क्या भौजी पकड़ा हमरे जौन आए हैं। बतावा का भा? ई जान ले, अगर हमका, अगर इनसे मुक्त न कराए, जान ले कि हमका मार देइए। सही तो बा, मरऊ चाहत हा तू। ई जान ले कि चार हिस्सा में एक हिस्सा जान बची है बस, ओके जिम्मेदार आप सब होइए। काहे? हम कथक होबे? यहाँ आप लगा के बात करन दे। इज्जत तो आ गई। नहीं, बहुत गर्जत रहे। ये जान ले। का बा दुलहिन तोहका? कुछ ना है, हमारे जौन अटे, हमारे इनके अलगौजी करा। केका, बाबू का? नहीं। हाँ। हमरे छोटका का। अच्छा। अलगौजी? कौने खुशी में? अब बियाहवा तू कराए हा, तू ही अलगौजियो करोगे। हम कथा बरे कराई, अपन भतार बोलवाए लिया परदेस से। कहो? और का? हमका का जरूरत है? हाँ, घरे हमका मार तो देखे पहले से जानत रहू, अब ही का कर जा बंटवावे हम सबे। बियाहवा वाला तो हमरे घरे के मैटर रहा, जैसे बियाहवा कराए वैसे हमरो उ सब एता जैसे बिलार बोले लागी मजे मजे में। भौजी मेलावत का है, का बात ये है? आप ऊंची आवाज में बात का तई? हाँ? का तई? भैया हो, हाँ। हाथ जोड़ तई, करे जा देता खेत बारी सब झुरात है। का तोका बांधे ही का, पहले ही बतावाएं? हाँ। रोके ही का, पहले ही बतावाएं? हम तोका कुछ कहे, तू घरे जिन जाए अपने? जेका लइके आया, जान ले हम राजो से बढ़ के आ, और का बताई, हमका दिने में हमका अंधियार दिखाई दी। यही यहाँ। आज वहाँ बिटिया घर सुधारा है, सुधारते ना अब। अब कुछ न का बाप सबसे हम आया, देख ले, ऐसी बड़ा हथियार कुछ ना है न हमरे लगे। ए, एमू सुना, आप जौन लगावत है अब, ई बतावा, उ जब आ रही, एकई इनका मेहरारुआ पहिल की, हाँ। तो जो वाह गए, तुहिन ललकारे ना, मार, मार। भाई, हाँ? आए, सकरी बंद करत रहा तो हे। हाँ? अब भाई, गलती होई है, का करी, हम तो कहती उनका लिया आया हुआ, लेकिन इनका ना लगता। ये जान ले बेटवा, ये हाथ जोड़ता ही, उनका लिया आया हुआ, उनका छोड़ दे, नहीं तोरे लिए जान ले कि ये का लिया और कुछ न का। बाबू सही कहा था। का सही कहा तहाँ? तब तो तुहू ना जौन टोका मारू निकरुन चना चबवाए दिहू। अब कुछ न बोलो। अब पाँच रोटी न खाबू? बोलिन न पौबू, अब बोलबू का? हम अउबो न करब अब। हाँ? अब ना आउब। काहे का? पौबे तब ना उबे ना। का भा जात काहे के ना ना? दरअसल बात यह कि अब नहीं जात है। जान ले जैसे कैद हो जाई, हम जैसे कैदी आई, और कुछ न कहबो, अब हम और कहाँ जाई हम? चुप रहा, चुप रहा, परेशान जिन हुआ। बताई। हाँ, बटूर के होई गई वो। ये जान ले। कुछ करे कह रहे हैं का, तो कब दुल्हनियो तो आवत ही है। आय? का आवत है? ये का होता है? ओह नो! आवाज आते पिचाल करता है तू बैठे बैठे। अरे दुल्हन, हम पिचाल ना करता ही, बात यही दुइ जने आज कहता हमका अलग करवा दिया। कहत रहे, नहीं, ये कहत रहे खाना पीना पूछा थी, ये कहत रहे ना। खड़ा हो, खड़ा। तो हाँ, ई मजाल का हुआ, पहले ही बतावा है, डंडा लेके काहे आया है? होश में बैठ जा। बैठ जा, कहत ही ना। ये खड़ा हो गया, बैठे के ना चाही, खड़ा हो गया। हमका कहत नहीं का बैठे का? रहा है। क्या होता है? मारू जिन, मारू जिन, दुल्हन बहुत डेराई गया है, सस गया है। रहा दे, रहा। कुछ ना छोटका, कुछ ना। फिर हुआ का सही होगा? साइड की आए हैं। कहीं ना साइड, तब अब जात ही घर। साइड की आए, बताओ। चुप रहो, फालतू बोलबे मार देब तमाचा। क्यों कतो जाए ना? कतो ना। जान की जा भौजी। हाँ। ये कहा थी यहाँ इनका बहिया जा, जौन पुरनकी जनी रही उनका लिया आया हुआ। एका सोचबो जिन करू ना, मारन नहीं डंडा सोच मुझे। हम छोटका कुछ ना कहा था, एक दूसरे काहे झगड़ा लगवावत है अन्ना से? ए बिटिया, ये हाथ जोड़ता ही, हम तब ना कही, ये सब खुदे कहा था, ये सब खुदे कहा था। एक कसाई। अपन जबान से मार मार करे थे। का कहे हम सबे? अबे तोहार पिचाल करब बंद ना भा। हम फंसा देंगे, समझे? जनते ना जौन बोला बोला बतलाता हाँ। ए बिटिया। चाचा, तू सबे हमरे बीच में जिन पड़ा। अरे नाही दुल्हन। सब दोनों ने कम सुधार न दिन ना तो हमारा नाम। कहा कहीं काहे का भा है तो का पहले ही बता, पहले ही बता। काहे डंडा लेके आए, पहले ही बता, बहरे आए। आए? तू काहे का कहा? ओह नो! आए? ज्यादा हमसे करबू तो हम छोड़ू दे, तो हम बताऊ देत ही। छोड़ दे बे, छोड़ दे, के डर ना परिया हमका। 2.5 लाख रखे हुआ था। 2.5 लाख? मत दो ही बात होत रही। महंगाई बढ़ गया है। 2.5 लाख, सुबह से जमीन, पाँच थान गहना। हाँ, भारत ला रहा का? काहे? भारत ना है, बीए किया है। हाँ। एक चीज है बिट्टी, हम बतावत हई, मेहमान के लगे फोन लगावा, अब वो नहीं जौन कराओ को कराइए, नहीं तो अब तोरे जेठौते के कहत हन के भाई का बोलवावे के। का करियो है के? अब वो नहीं जाई जौन करे, नहीं तब जान बचे ना, अगर बच गए तो ठीक है, नहीं तो फिर अब लाज। आवा चल। चल, चलो, और फिर से सही होगा। हाँ, हाँ, ठीक है, आवा। एकदम ही सही रहे। 4 बजे निकल बंद थे। चला बाबू, बाबू आवा। ये है हुकुम सबके ऊपर हाँ, डरा है। सही है। हुकुम ना है, इनका सब नाच नचा दिए। दुल्हन? हाँ। ठीक है, तनी शांति से रहा, कौनो इतना ज्यादा उ ना, नहीं तनी से सबे एकदम से डरा चुका है, जान। अब तो सबे पूरे गांव भर जिन डराया। अगर चाहते तो का पूरे गांव भर के बोल दे ना, हमका बताया वो मूत मुताई। तू काहे डरा था? तू हम कहाँ के ही? अरे डर लागत यही डंडा अगर पड़ गया एक आठी, शायद आगे के तो हड्डी न रही। ई डंडा उनके दुए ने बिना हटाई। टेंशन जिन ला तू सबे अब। लेकिन सुन ल्या, वो बोलवावे कहत यहाँ इनके भैया का, हैं? हाँ। अगर वो आऊ जाए, तो कौनो उस बात ना करे के है, हम जानते हैं अपन आधा आधा कैले है, जाए दे, देखा दुल्हन हाथ जोड़ते ही, दाई दी आधा, ठीक। आधा ना तिहाई। तू का करे बिना परेशान है उनके बीच में अब? अरे ठीक है का। आ चल के खा ले बाप पूत, इहे करता है जून से। हम ही कहा तही, बेईमानी नहीं करे क्या हमका? आधा, आधा। चुप रहा। हिसाब से बोले। रहा जा दुल्हन, कितवा इनका निकरा बाप, मार ले। हाँ, तू पचू जाए। अरे कौनो मतलब ना है ना कि आधा, आधा भैया हो, दू जने है तो आधा हो तो कहे, मतलब कि तीन हिस्सा तू लेबू, एक हिस्सा बड़के भैया के देबू, ई ना। कौन इतना सताए है तो का? तोहरिन कैतियत बोलत यहाँ यार। तो हमका चाचा बेईमानी ना करे क्या, सीधी बात क्या ना, आगे चल के सब सामने ना आवत, हम बहुत देखे, जैसे बा, हमरे भौजाई हमरे साथे गलत कर रही, वह आज भोगत क्या है। और आज हम सती सावित्री होइत ना, तो इतना गहना ना होत हमरे पास, वो खेत में। समझा? ये दुनिया में दबंग बन के जिया। ठीक है कि नहीं? जा भैया, जा दुल्हन। चला। जा। यार, ई तो मारे से एकदम से हालक लोर मचाए दे। हमका त लागत है पूरे बोला जिन इनके सबके मैटर में मार खाए दे सब। हाँ? सबके मार। मनोजवो के मारे। ना, ही उनका ना मारी। हाँ। ना, मैं आज चला खावा जाए, बाकी जाए। इनका तो जिन्हें मार खाए दे। एकदम जान ले, एकदम बोकड़ी होइ गया। हाँ। बहुत सही भाई, जान ले। आओ चली खावा जाए। चला।